नमस्ते, हम भानु। ओही, अरे बोली हो। अरे नमस्ते लोगन, हम कोमल। हाँ, तो आज पंद्रहियन हुइगा लॉकडाउन का, हाँ, कोरोना भैया। लॉकडाउन का। आज 15-16 दिन नकचियात है। अरे पंद्रहियन हुइगा घरे बैठे बैठे। का हुआ था इस साइत? इस साइत कुछ नहीं, खाओ सो। खाओ सो। हम तो भैया आपन बनाए हन, सबेरे उठी थे, नहाए धोई थे, खाई थे, फिर सोई थे, फिर उठी थे, फिर खाई थे, फिर सोई थे। तो इस साइत घर से नहीं जाई। अच्छा, इस साइत खाली खाओ पियो सो। हाँ। घरे रहो, सही बात है। इस साइत घरे रहब जरूरी है, लॉकडाउन के पूरा पालन करब जरूरी है। तो भैया, आज के वीडियो बनावे के हमारे एक उद्देश्य रहा कि हम अपने सबके भाई लोगन का, अपने सबके बहिनी लोगन का, दादा काका औरन का, सबका यह बताई कि तुम बताइहो कुछ कि खाली सुनते हो बैठ के, बताओ का? का का भैया, बताओ, पंद्रहियन बीते और मामला घटे के बजाय बढ़ते जा रहा। हम तो चिंता में परी हैं। कब तक या चले, कब तक या लॉकडाउन बढ़े, मनई अपन काम काज छोड़े। और पंद्रहियन होए थे, देखो, आज 16 दिन, 16 रोज होइगा है। और 4000 मनइन के ऊपर जौन है मामला आए गए। 4000 मनई, 4000 मनई से ज्यादा ही कोरोना से प्रभावित हैं और लगभग 150 के आसपास मनई के अपने जान से हाथ धोए बैठे हैं। मतलब या कोनो हलुक बीमारी ना है। एका बहिनो, जेकु कमजोरी में समझत हुए, जेकु हल्के में समझत हुए, वह सुधर जा भाई, नहीं तो गड़बड़ाए जाए, मामला बहुत बिगड़े वाला है। हाँ, बताओ। अब भैया सुना तो है दवाई ववाई बनी है, लेकिन अबहिन हम ई पे विश्वास नहीं कर सकित है। जब तक कोनो पक्का पोढ़ ना मिले कि के दवाई बन गए है। बहुत न्यूज में तो आवत, कहूँ अमेरिका मांगत थे, कोनो मलेरिया हाँ, कोनो दवाई, पता नहीं वो सब। लेकिन पता नहीं का बा। जौन हुआ। लेकिन अबहिनो हमरे हाथे में अपन बचाव खुदे करे खातिर। का किन जाए, जरा बताइहो सबका, बता दियो। भैया, दिन भर में कम से कम बीसन बार हाथ धोए लियो। बीसन दई हाथ। और का? हथवा धोवे से का होत? सबको हथवा धोवे के पीछे पड़ा, बताओ किंचा, ठीक से बताओ। अरे ददैया बताओ, जैसे घर से रत्तियो निकरो, मतलब कहूँ सड़की पे नहीं गयो, लेकिन घर के बाहर निकरो, कुछ उठायो, और का पता, ऐसा तो है नहीं ना कि बा कौनो बा आए के लाग रखा जाए, का पता हवा मुड़ के आ जाए। आयु सकत है भैया, ई कीटाणु विषाणु आए, कोनो भरोसा नहीं है। हाँ। आवा, ई कगजे में पकड़, ई कगजे में रहिगा, हाँ। हम ई का उठावा, हाँ। उठा के रख दीन। हाँ, हाँ। दूसर मनई आवा, फिर हमें हाथ में मान लियो रहा। हाँ, हाँ। दूसर मनई आए, भगवान न करे बची, यस ना कहो तुम्हारे हाथ में रहा। अरे, यस ना बताओ भाई। अरे नहीं, देखो, ऐसा है कि या मनई का बतावे के तरीका तरीका है, हाँ। कि मान लियो कैसे या फैलत है। जब तक मनई एका ना जाने, तब तक कुछु ना होए आगे। अगर जनिहो कि या कैसे फैलत, कैसे एक मनई से दूसरे मनई में जाए, तब तो एके बचाव के पइहो। और अगर जनबे न करिहो, तो कहाँ अंधेरे में ताली बजइहो, कुछु ना होए। तो हमार कहे के मतलब यही रहा, अब या एक मनई से दूसरे सामान में चला गवा, दूसर कवा मनई ऐसी का उठाइस, अब वो ओके हाथे में चला गवा। अगर वह मनई तुरंते उठाए के बाद जाए के 20 सेकंड तक या फिर कुछ देर तक, जरूरी नहीं ना 20 सेकंड ज्यादा धोए लियो कौन, हाथ रगड़ रगड़ धोए, ऐसे ऐसे करके खूब अच्छे से, तो जौन अगर कीटाणु हाथे में लगबो भय होइहैं, वो मर गए। हाँ, सही बात है भैया, सब है जौन है, और अपन हाथ, गोड़, मुँह सब कुछ ठिकाने से अच्छे से धो, और जय बार मन कहे तय बार धो। मुला यक्के बिनती है, घर से बाहर ना निकसो, कोऊ से मिलो जुलो ना। अच्छा, बार बार मना कीन जात है घर से बाहर निकसे का, तो ओके पीछे कारण है। जैसे चार मनई से मिलत हो, कोऊ बतियात है, कोऊ बोलत है, तो कोऊ सब जो मनई बोलत है, तो ओके मुँह से दखा नहीं पड़ते, मुला किंचा किंचा पे थूक के बूंदी निकरत है, और वह जो थूक निकरत है और उड़ के बाद दूसरे मनई के ऊपर जात है, तो इससे कोरोना बढ़े के डर जा रहत है। एक बात और, ये जोन भैया महामारी आए, ये देखात नहीं ना। देखात नहीं, सबसे बड़ी बात तो यह कहिन है, यह बात माने के पड़े सबका। बहुत करत है, लेकिन देखात नहीं ना। दुश्मन अगर देखाए, तो वही का लठिया दीन जाए, मार मार करके गिरा दीन जाए। मुला अगर दुश्मन देखाए ना, तो उससे लड़े खातिर बहुत सावधानी बरते के पड़े। और ऊपरे वाले के भरोसा करो, डॉक्टर के इंतजार, डॉक्टर के जो है भरोसा करो, उन्हें बचाए पइहैं। और हमार तुम्हार जौन कर्तव्य है, घरे दुआरे बैठे रहो, बूढ़ बुजुर्ग के सेवा करो। और बूढ़ बुजुर्ग का खतरा ज़्यादा रहत है भैया, इसलिए बूढ़ बुजुर्ग के सेवा करो, उनका बचाओ। और जान है तो जहान है। बहुत मनई कहत है कि भाई हमार रोजी रोजगार खराब जाए, बहुत मनई कहत है कि हमार बिजनेस खराब जाए, व्यापार खराब जाए, नौकरी खत्म हो जाए। अरे हम कही थे भैया, जान रहे तब्बे तो कइ पइहो नौकरी वोकरी। नहीं तो का। जिंदगी रहे तब्बे तो कइ पइहो। और भैया, हैं? खतरा के बात तो ये ना कहो। 4 दिन जौन है ब्यूटी पार्लर ना जइहो तो का तुम्हार मुँह बिगड़ जाए? नाहीं भैया। ना बिगड़े। नहीं, भगवान बनाए हैं, वैसन रहो। वैसन रहो। ठीक है। तो अब आप सबके ज़्यादा समय का जो है ना लेबे, और आप सबसे आखिरी में यही विनती करीता है कि जैसे तैसे होइ सके लॉकडाउन के पूरा पालन करो और कोरोना का सब जने मिलके हराओ, सब जने आपन आपन जिम्मेदारी लियो और लॉकडाउन के पूरा पालन करके भैया, एका सफल बनाओ। हमहू सुना रहा कि एकता में शक्ति हो। अगर एकजुट होइहो, तो या भागे। और जहाँ अपन ऐड़ दिखाइहो ना, तो या अपन ऐड़ दिखाए दे। तो ई के मारे भैया सबसे विनती है, सबही एक दूसरे के सहयोग करके घरे बैठे रहो। जौन जौन आदेश आवे, तौन वही का पालन करो। और यही के साथ और कौन मेहनत लागत? अच्छा, चलो वीडियो बंद कीन जाए, नहीं बहुत लंबा वीडियो हो रहा है। भैया, ठीक। अच्छा, और सबके उत्तम स्वास्थ्य रहा है, सबको खुश रहा है, बना रहा है, यही शुभकामना के साथ जय राम जी की। जय राम।